Hello, hello, hello. हाँ समधिन। अरे समधिन, अभी नहीं है, सब हथवा लाग रहा, पुट्टे से तो कट गया रहा, फिर से बिटिया लगाइस है। तो काव कहा जात है? नाई, नाई समधिन, अब नाई कटी, नटकौरे मा है, अब नाई कटी फोनमा, खुल्ले मा बैठ गा है बाहर मा। आप बोलो समधिन, हम कुल सुनित है। अरे, यह कहत रहन कि मने हमार पतोहिया पठाई दियो, तू कब तक बैठाए रहबू? मने हियाँ हमार घर बिलात है, जीव नाई लागत है। हे अम्मा, हे, कह दे अभी 2-4 महीना नाई भेजा। अरे समधिन, अभी 2-4 महीना रुक जाती तो नीक रहा, अभी तो बिटिया जल्दी लायन है। अरे अब हमरे रुका उका भरे निपकानी नाई है, हमार लड़का नौकरी पहिया रोज जात है अपने हाथे बनावे खाए, हुआँ फतुआ कड़ी लाचे तोहरे लगे। अरे कुल बात ना है समधिन, बस यह है कि तनी बिटिया हुआँ आए नहीं भैया, हमरे कटनी वटनी परा है, सरसई वरसई देखत हो खेते महिया वैसा है। का बोले यार, अब सत्यारी के समय नाई है, दयू घेरे चला आवत है, देखते हुए 2-3 रोज से जान पर तक केतना बरसिया सुने ना है, यार हर पत्थर ऊपर आता है। हऊ गोइड़े के किराव राव दावे के बाकी है, वो ऐसे कुल परा है, और सरसई काट के दुआरे पाई गए, वो दावे वसावे के चाही। तो तनी घर दुआर देखत ही तो हम अपन खेतवा तक अपन घूम घाम कुल देखत सुनित है। अरे कहो मने हमार पतोहिया तहार घर रखाव कत्ती बनी बा भाई, हम कुछ नाई जानी, तैयारी बनाए दियो, बिहान भर मा कह दियो, हमार बेटवा जात रहा नहीं, पतोह हमार भेज दियो। हाँ ए बहिनी, हे तोर बूढ़ा माने तैयार नाई। तब अब कह दियो, अच्छा पठाई दिया बाबू, का करी अम्मा, कह दे ऐसे। अच्छा या समधिन रिसियाओ ना, समधिन समधिन हुई, दोनों जनी 4 दिन के जिंदगी है। और हुए तोहरे धना, बियाह करे के बाद हम बिटिया कितना दिन रख पाई? अब जब कहती हो तो अब हमार बस थोरौ ना चली। अरे हाँ, जब कन्यादान कई दिहन तो अपने बस मा थोरौ ना है, पठाई दिहो तब बिहान दामाद जी का लिया ले जाओ, का कही। हाँ तो यस कहो, लेकिन तू यस कहा मानती रही, जब तक हम नाई तनी तगड़े में बोलन है तब तक तू नाई जू कसियो। भेजे पठावे के नाई कोनो रहा समधिन, लेकिन यह है कि अभी कोनो तैयारी नाई कर पा है। और तो के यार भी सत्यारी का उतना समय नाई रहा, काम काम है, खेती बाड़ी जानते हो यार। लेकिन चलो भेज दिहो तब दामाद जी का। अब बिहाने कहत ही तो चक्के महिया हम कवन व्यवस्था कर दी। अरे अरे रहे दो, तू का व्यवस्था करबू? अरे मने हमरे कोनो चीज के कमी है, कुल भरा पूरा है, खाली तू हमार पतोहिया भेज दियो। 4 महीना से अपने पतोहे के साथे रहन, हमरे पतोहे के साथे रहे के आदत पड़ गए। अरे हमार समधिन हम कुल समझित है। हाँ तो भाई हमार पतोह भेज दियो, हम अपने पतोहे बिना नींद नाई आवत है दादा, हम वैसा परेशान है, हमार घर माई हम भराटा ता है, इतना सूना लागत है। अच्छा तो ठीक है समधिन, हम अब आज नाई खेते पाती जाबे दादा, दयू बरसा मरसा ना, आथर पाथर ना परे, हमार सरसई केरा वरा कुल बचा रहे। बिटिया पठाई देब तब अब दाई साहिब और का करब। अब एक ठो मनई मजूर करे के पड़ी, कहाँ से बिटिया घरा देखती रही तो हम सगरो टहल बुढ़ऊ साथे करत रहन। अब घरो दुआर नाई तो देखे वाला रही, अब बुढ़ऊ के तो घर रखावे, अब मनई सनई लइका अपन दवाई वाई। अरे तो अब उ कुल तहार काम हो, तू करो, मने हमार पतोहिया तहार ठेका ली है ही, खेती बाड़ी करावे का है। अब बात ना आगे बढ़ाओ समधिन, भेज दियो तू, और ज्यादा ज्यादा परेशान ना रहो कि हई नहीं दे पाए, भऊ नहीं दे पाए, हमें कुछ नहीं चाहिए, हमें हमार पतोह चाहिए बस। अच्छा तो ठीक है समधिन, जो नाटी जूरी कह देबा, ऐसन बात नहीं है। अच्छा तो समधिन गोड़ धरी था, जियो सुखी रहो, पठाई दियो। या बच्चा, अब तो जौन मेर का जिम्मेदारी थोपी, बिहान दामाद जी का भेजत ही तुहाँ ले जा करती। सोची सोची तो हमार मुड़वा पिराए लाग। जानते हो बहिनी, हमरे हाथ कपारी बीमारी कितना लम्बा है, जैसे तनी भर कुछ टेंशन लिया तैसे पिराए लागी। अब जाई हम बाजारे उजारे, तहार थोड़े बियावत करी बच्चा, वैसे झूरे झार छुच्छे कैसे पठाई दी खोखा है। अरे अम्मा, बूढ़ा हमरे फोन अइले रहा, ज्यादा टेंशन लेवे जरूरत ना है तुहाँ। देखो कहीं है हमरे कुल भरा पूरा कुछ नहीं चाहिए। अरे अच्छा बहिनी, महतारी होई ना जो वैसे मानी, कोनो बियावत करत दादा का करी। ये दादा खूंटी क माई नाई देखात ही। ये खूंटी क माई, खूंटी क माई हो, खूंटी क माई। का हो ललका क माई, का बोलायो है हो भली भइल? अरे तनिका ऐसा जात रहन कामे। अरे भली भइल कमवा है तब तो बोलाए है। अरे बिटिया के हमरे ससुरे से फोन आ रहा ललकनी के। ओ ससुइया मन के दादा कहती बा हमार पतोह के साथे रहे का आदत पड़ी है, हम रही नाई पाई था, हमार पतोह भेज दियो, भेज दियो, मारी वो तो दादा पकड़ी उतंगर ने उधे ही। अरे दादा रे दादा, जब एतना बदुलारी बलारी है कि वनकर सास बन के बिना रही नहीं पावत ही। ये मोरी मैया तो पठाई दियो, का करबू? कवन सा बुढ़ौती मैया तोहरे दूध चुर्रान है। अरे का बोला, वही कुल के मारा तो तुम्हें हेरत रहन। तनिक 2000 रुपया दे देती तो बिटियावा का वह साड़ी सूड़ी भार भर सार तनी कुछ इंतजाम कर दी, तो ऐसे झूरे काव भेजी ना अच्छा लागत है। तो के जो सरिया भर में 10 चक्कर मोटरसाइकिल से होती तुरंत चली जाल करती मर देखे तो ना आई फावत। बाकी जब 2-4 महीना रह के जाती तो ऐसा ना आई गठत है बिना कुछ लिहे दिए। अरे हाँ, ई तो है ये है। अब के जमाना भतारे के साथे आई, जुट्टे टहरी घूमी चली गई, तो ना आई के उतना सोचत। बाकी तो जब 2-4 महीना तोहरे लगा रही गई दादा, तो फरजिया तो है ये है, वैसे झूरे का भेजबू, तनी जरूर कुछ चूरा बतासा चाहिए। बाकी काव कही होला ललका कहे हमरे लगा चवन्नी ना है भली भली। और पहले मैं कहे होती, अबहीं कलिया खर्चा होई गए। अरे कौने ब्योते देती तो नीक रहा, अब हम कहू कि हाँ, नाय मांगा चाहित है। अरे हम सरसैया जो टारी दी ना तो हमरे पैसा पैसा होई जाई, बाकी तो अब हम ना तो अभी सरसों दामा है, वैसे गोहूँ, का बोला दादा, गोहूँ निकरत है मुँह से हो। अभी वैसे केरैया पड़ा हो, नाय दाई का है। दाऊ बाबा देखत ही वार में चला आवत है, हरदम घेरे यहाँ है, बादर छाए है। भली भली देख देख कुल हमार पितकुआ पर बाढ़त बा, अब वो फोनमा कई दिए ही दादा, ऐसन ऐसन मेर बोलती रही कि हम काव बताई। अच्छा ठीक है, तो तू टेंशन ना लियो, अब हम जाई थे कहूँ सुधार बाढ़ी लाई के, वही खेते में लंगाए तुहाँ दे दिया। हम मैं दी है बहुत जनी, हम चाहे जहाँ मांग ली, हमरे नाई लागत। तू संकोचात हियो, संकोच खात हियो, ना नाई कहूँ से मांगी पावत हो तो हम तुहाँ दे जाबे। अब कहूँ से मांग लिया। अच्छा तो ठीक है खुटिक माँ, हम निश्चिंत कइ दियो तू, अब चलित है। हाँ जाओ, अब बुलाई दिया। चलो दादा, मिलेगा पैसा के इंतजाम होइगा हमरे बिटिया ब्योंते। नहीं, ये तो कहो दादा, हम बहाना मार दिया कि हमरे लगे पैसा ना है, अब केहू से मांग के दिया, तुहाँ उधार बाढ़ी। 2000 धरे हई लगा अपने, दई दी थे, इन्हन का कमानी बुक जाई, जतिक बात है बिटिया बेटारुक। बाकी रहता हमें हमारा बहाना मारेन दादा कि आने मूड़ा धई के इनसे मांग तो पइबे। लाओ जाई, दई आई। ई का कुल लई आयो अम्मा? अरे बहिनी, गए रहन बजारे, यही में तहार साड़ी वाड़ी, सरसामान, टिकुली, बिंदी, सेनुर, लाली, लिपस्टिक, अपन टीका टाका वाला कुल लई लेना है बहिनी। बिहान अइहैं दामाद जी आने, तो ऐसे कैसे तुम्हें भेज दी बच्चा? और या बहिनी, 500 रुपये हो, वही में से बढ़ी का है, ना होई दम दुख दे दिया भाई। तो अभी तो पैसो नहीं रहा है बीचे में। अरे बहिनी, खूंटी माई दी है 2000, वतने बच्चा हम जौन बढ़िया समझ के बजार कई हैं, तहार व्यवस्था हो गया, 500 रुपये जमा दे, जेबी में डार दिया भाई। अरे हाँ, सास वही दमाद हुआ, पाने से सही। जब तुमसे हमार सास कहे रही कि समधिन परेशान होए के जरूरत ना, हमरे कुल भरा पूरा है, एक दाईं 50 दाईं तोसे हुए बतिया कही, तो कौन जरूरत तोका कर्जा कुआं मांग के इतना खर्चा पानी करे के अम्मा? अरे नाही बहिनी, बिना तुहे हम कुछ दिहे लिहे पठाई दियब दादा, तो हमार करेजा खोचिया बहिनी। और तनी इज्जती बात है, ऐसा ना अच्छा लागत है कहीं कि चार चार महीना राखे रही बिटिया, कुछ नहीं दी। वो बहिनी, वो बात का बात हो, मनम रही इतना। कुछ नहीं मनम इतना रही, हमरे वहाँ ससुरे के आदमी इतना समझदार है कि उनके लोग के दिमाग में कुल अइबे नहीं करत जौन तोहरे दिमाग में चलत है अम्मा। लालच वालच उनके लोग के मन में है ये ना है, बस उनके लोग का अपन परिवार प्यारा है। अब काव लाइन, काव नाई लाइन, हमार सास कुछ मतलब नाई है, गठरी गुठरी नाई छुए हुए जाती। वहाँ क्यों कुछ पूछत रहे नाई है, तू झूठे परेशान हुए थी। हम सुंदर रहन, हमरे सुंदरता पर सभे दीवाना हो गए रहे। के तुमसे दान दहेज के बात करे रहा? दानो दहेज तक नाई केहू मांगे रहे, खाली कहे रहे लड़की सुंदर ही, 10 मने खड़िया दी तो बड़ मनई लागी। हाँ बहिनी, तो है बच्चा, सुंदर बिटिया जका दयु दई दीन, कुछ ना कुछ दहेजवा जानो पट्ट पर जात है, ऐसन बात नाई है। और दहेजवा कौन बच्चा, दहेजवा तो इतना हरामी चीज चल गया है कि सुंदरतो नाई कामे आवत, लेकिन बहिनी 9-10 का फर्क तो है ये है। बहुत मनई कह गया थोड़ा कमाई दी है बिटिया तो सुंदर ही बा, सुंदर तो फर्क परत है बच्चा, ऐसन बात नाई है। अब हम सबका नाई जानित, लेकिन हम तो भाई देखते सब पसंद कैली रहे, अपन जानित है। अरे अम्मा, हम कौनो प्रकार के वहाँ कौनो चीज की कमी नाई है रे, खाए पिए के, सूते बैठे कितना आराम रहता है। हमरे सास इतनी अच्छी ही, इतनी अच्छी ही कि पूछो ना। ये हमार बच्चा, अच्छे घर में पड़ गई तो हमरो जियरा लागत है, नहीं तो एक रोटी खाए तो खुनो ना बनत, हरदम तोहरे ही बारे में सोचा करी। जका दई बिटिया दियत हाँ, तो जो बिटिया भी एक ठो अपने घर में चली जाती हैं, सुखी रहती हैं, और फोने फाने में नैहरे महतारी से कह देती हैं, "अम्मा, हम बहुत सुखी है," तो हे बच्चा, एक रोटी भूखिया, दुई रोटी भूख बढ़ाई देत हमारे हौसला। ये तो है, ये है अम्मा। लेकिन अब देखो, अब और ना केहू से कर्जा को हम काढ़ी के मांग के लाई के हमार भी मत करो। अब जितना हतना बहुत है, रह दियो। अच्छा बहिनी, कोनो बात नहीं है, चला गधा उठा लो अपने अचैटिया महिया और जाई हम देख ली तोहरे बप्पा कहाँ है, बुलाए ला एक और खाए हैं खेतवा में हम तसे हुए। जाओ बुलाए लाओ, लियो बहिनी बैगवा पकड़ो, जाई बुलाए ला एक और खाए हैं। बताओ, खाम खाही अम्मा हमरे झूठे परेशान होती। गए 1500 के सामान लइया, 500 रुपया दमादे कत्ती धरे ही जेब में घुसिया कत्ती बन के। हाँ, झूठे परेशान ही। या कुछ समझ कौन कदर हमरे के यहाँ, जबकि वहाँ पूछ पुछत्तर है ये ना है कि काव लायो काव नाई। लेकिन चलो कौनो बात ना है, महतारी हुए करे जना मानत है। ये भैया दमाद हलो पी लो पनिया। अरे अम्मा, पियास वास नाई लाग है, पानी वानी लाए के का करे परेशान होल, अभी राही पियन है। अब जल्दी विदाई करा जावन के निकरी। नाही बच्चा, हलो मुँह जुठार लो, छुच्छे नाई जाए चाही। लाओ बहिनी, अब जात हो तो भेंट ली। अरे हमार बहिनी हो, अरे हमार बहिनी, अरे हमार बहिनी रे। हाय रे मोरी माई, हाय रे मोरी अम्मा, हाय रे मोरी अम्मा, हाय हमार अम्मा रे। अरे बस करो, भोई गए। भैया दमाद लइके पहुँचे तो फोनवा करे भैया ना। जियरा बहुत खुश है हमार भैया, हम का करी बिटिया हुआ। ये तो है ही है। अरे फिर लाइव घुमाए टहराए जाब, कोनो दिक्कत नहीं है। जाओ बहिनी ना, जाओ हमार बच्चा सौकेरे निकल जाओ, नहीं तो वह से आँखी में भुनगा पड़े लागी बहिनी। हाँ अम्मा, सही कहत हूँ। अम्मा, ए अम्मा, अरे आइ के तोर पतोहिया रे। आइ गे हमार पतोह, देख के हमार जीव जुड़ाइ गे एकर गोरहराई। बताओ, इतनी करिया होई गए, इतना उज्जर के पिसाने के लुआवा खाते से भेजे रहन। अरे वो का बोलत है अम्मा, नैहरे वैहरे में जाओ जब तो कितनो आड़े बेड़े रहो, लेकिन असरवा पड़ जात है अम्मा। जैसे घर में रहो, यहाँ पनियानी रहो ससुरे में, और नैहरे में तका बसारा असारा बैठो, दुआरे पर रहो, छत पर रहो, पक्का उक्का घूमो उमो जब निकरी था अम्मा ना, तो हवा बयार से मनई जरूर तनिक भर रंगा दबा है, ढेर नाई अम्मा। ढेर कहाँ करी खान ही रे अम्मा, बस 9-10 का फर्क है। अरे हमारे कहे का मतलब ना समझत हो तोहरे लोग, जैसे तकब पिसाने के लुआवा ऐसे उज्जर उज्जर भेजे ना रहने से, अब जरूर फर्क पड़ा है, यही मारा कही था। अब बन्ना ही दुबराई गई हो, ये तो बहुत दुबराई गई रे। बताओ ले, हमें तो अपने पतोह खवावा मोटवावा परी, तनी गलुआ अलुआ और डरिया है, पेटवा उठवा माई पकड़ी, बाप रे बाप, हड्डी होई गई। अरे अच्छा खइहे पीहे शरीर बन जाई, काहे परेशानी हो? अरे मने परेशान है ना रही हमार पतोह हुआ, हैं? पतोहिया हमार हुआ तो परेशान के रही कमाई, वह तो बेह थोक छुट्टी पाई जिम्मेदारी से। जिम्मेदारी अब हमार है ना कि हमार पतोह शुद्ध ठिकाने मोटा ताजा स्वस्थ रहे। तो लई चल घर में, कर स्वस्थ किया कहत है, खवाओ मोटवाओ, अब तो आई गई। और ये कुल का हुआ? अच्छा, पतोहिया कपड़ा हुआ। अम्मा, वही में एक सेट तोहरो साड़ी है, हमरो है। क्रीम पाउडर, लाली, लिपस्टिक की कुल अम्मा हम्मे लगावे दी है। अरे का करे देवे गई, हम ना तो रोके रहन, कुछ ना दिहो लिहो। हाँ, हमरे घरे वैसे कुल भरा पूरा, हम का करी कहू। आओ अच्छा निबू के आओ घर में, आओ रे पतोहिया। हाँ अम्मा, आई तो पीछे है। हे, देखत हौ अम्मा कस कहत ही कि बन्ने करिया होई का आही, दुबरा का आही, हड्डी हड्डी देखात है। बाऊ, हमें अच्छा नाहीं लागत ऐसा कहानी है ना हमरे नैहरे। कम से कम तू ई खुश रहो कि अम्मा तुहे मुहात तो ही इतना। अरे जही क अपने पतोहे क चिंता रही, जही ऐसे कही है। इहो बतिया, अच्छा चलो। आओ चलो, खाओ पियो, बन जाई शरीर। ए, काहे पटर पटर रसोइया गिरा करत है तोहरे? अरे अपने अम्मा घसात है। अरे का रे खरहरिया, ऐसे पतोहिया लिए बैठा रहबे, ओका कुछ खाए पिए नाहीं देबे? पतोहिया, हाँ? ई काहे हंसुइया चुअत है? अरे अपने अम्मा घसात ही। औ का अम्मा, तहूँ तनी भर बैठे नाहीं देते हमरे दुइ जने। अरे बैठो उठो, पहले दुबरा खड्डी सोई के यहाँ ही इतनी कमजोर होई के खाए पी के देह बनावे दियो। अब का अम्मा घसात ही, हैं? अरे अम्मा खोस हम तुहे होई ही नाहीं देबै। अरे हम तहार अम्मा नाहीं होई? हुआ काहे नाहीं अम्मा, हुआ, या महतारी छोड़ो तो कहत दूसर मिले ही। अरे कहत का, सही बात है। और ये खरहरिया अपने माया जाल में ऐसे फंसाए मोहनिहारी और खाए पिए नाहीं दे हमरे पतोह के, पतोह के देह बनाए। का रे अम्मा, इतना तो नाहीं बेकार लागत ही, तो देह बना, देह बना करे, जान पता हाथी कह देबे। अरे तबो हाथी नाहीं, लेकिन मोटाब भर तो जरूर कुछ चमक आई चेहरे पर। हियाँ रकम रकम के खाए पिए पाई हैं, हुआँ उतना नाहीं जमत रहा होई। अम्मा चाहे जौन है खवावे पियावे कुल ठीक है, लेकिन जब हुआँ कह देनी ना कुछ पावत रही हुई तो बहुत गलत है। कानी काहे सास लोग ई सोचे नहीं कि अपने के यहाँ खाए बिना मरत रही हुई, हमारे यहाँ पावत ही कुल। अरे अम्मा मोहाती बस, मारे मोहिया तोहरे चिंता में ऐसा कहाई। अब उठो, उठो, उठो बच्चा, चलो, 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 खाओ पियो कुछ तो। जौन बढ़िया का बनाए बाटी खीर है, दाल भरी का पूरी बनाए बाटी, और का बोले है पतोहिया, तो का वो बहुत नीक लागत है ये, का बोले आलू दमा, वो बनाए है पतोहिया। अब आज नीक नीक बनाए बनाए बाटी बढ़िया बढ़िया कुल, खाबू तब जांगर लागी, तब तू हमें खवाइबू। अब अम्मा हम आई गए है, अब तू ना कुछ करे वाले हो, हम कुल करब नहीं। अरे दुलहिन, वह कुल का बात नाहीं है। अभी हमरे देह में जांगर है भाई, अभी हम कई का पतोह खवाए सकी था अपने दुई चार जून। जिंदगी भर तो बच्चा तू ही खवाइबू हम। सास वास करिया रहे, जंगरइत रहे, तो दुई चार रोज पतोह बना खवाए दे तो कोनो पाप नाहीं है। आखिर ये पतोहिए बुढ़ौती में कामे आई है, जूस पसावन दी है ला ला लगे। बच्चा हमें सबके सास से मतलब नाहीं है। तू सास नीक पाहियो, बस दुनिया के केहू का नजर ना लागे हमरे तोहरे ऊपर और चैनलवा के, तो देखो एक से एक आवा जाई बन बन। अरे अम्मा, अब इनका मन है कि हम आए गए तो हम कुल करी, अम्मा काहे करम? अरे तो बाबू, हमहू कोनो बेजाह कहित बाटी, हम तो यह तो कहित है कि अबहीं हमरे देह में जांगर है, पैरो का है, अबहीं हम अपने पतोह दुई चार रोज बना खवा सकित है। कुछ दिन बाद बच्चा जाना था, वो अपना अस्कित लागे लागी, कुछ करे धरे मन नाई कही हमार, तब अपन हमार पतोहिए तो कामे आई। तो जब देहिया में जांगर है तो काहे ना अपने पतोहिए सथवा कराई धराई जौन होता है। आओ, आओ, चलो खाओ बच्चा। अम्मा, तू तो हमरे महतरियो से नीक मिली हो। हाँ, तो जे जीव जान से पतोह चाही, तो पतोहियो तका मुहाए ली, ऐसन बात नाई है। जब पतोहिया के बच्चा कही, तब तो पतोहिया प्यार से अम्मी कही, अम्मा कही, माई कही। और जब हर घड़ी पतोहिया झटकम बोलब, तो पतोहियो नाई झटकम बोले लागी। आखिर वो तो केहू बिटिया हुए, जैसे हम केहू बिटिया हुए है घर में आई, वैसे वो तो आही। ये तो है, ये है अम्मा, बतिया बराबर है। तुहू केहू घर से आही अपने ससुरे में, हमहू केहू घर से आए अपने ससुरे में। चलो अम्मा, अच्छा खाई ली, जब इतने प्यार से कहत ही। आओ हमार बच्चा, आओ। अब हम कब्बो नाई कहब कि अम्मा ऐसन कहत ही, वैसन कहत ही, हमरे नैहर मनइन का। हाँ, इतना मानन मोहात ही अम्मा। देखत हो कितना कितना चीज जौन हम अच्छा लागत है, कुल हमरे पसंद का बनाई ही। हाँ, अब अम्मा अपने पतोह जीव जान से ज्यादा जानत ही। सबका ऐसा सास मिले, खाली हमरे दुश्मनन का नाई। तब चलो तुहू खाई लियो। अरे सुनो, हम तू जब साथे खाब तब अम्मा गुस्साई, ई ना जानो, अम्मा गुस्सो है। अब कही दोनों परानी साथे खात हन, जाओ तू अम्मा के साथे खा लियो, हम पप्पा के साथे खा लियो, ठीक है? का बा पतोहिया, अभी निहारौल करत है दोनों जने? अरे रतिया में निहार लियो एक दूसरे, हमरे भूख लाग है बच्चा। हाँ अम्मा, हम जानी थे भूखिया लाग है आपो के, यही मारे हम इनसे कहना, चलो तुहू खाओ, तो कहा था कि हमहू तुहू साथे खाब तो अम्मा गुस्साइहैं, हम पप्पा के साथे खा ले, तू अम्मा के साथे खा लो। अरे ई तो कहाँ से कैसे सोच लिए रे खरहरिया, मने हम में की महतारी हुई? बेटवा पतोह साथे खाए तो और परियम बाढ़त है। तोहरे ही दुई जने का हमरे मरे के बाद परियम से रहे का, घर द्वार चलावे का, तो हम ऐसन सोचब? ऐसे अम्मा ना, एक दाईं से हमरे साथे खात रहे, बस हमरे में से तरकरिया निकाल लिए। कौनो बात ना है, चाहे तरकरिया निकाल ले, चाहे एकदम खाओ तोहरे दुई जने। अब तो फैशन चला है, होटलों में जात ही, एक थरिया में दोनों परानी मिलकर खात हैं। या बच्चा, हम कुल देखी था मोबाइली में, हमहू जानी था फैशन चला है, एकदम खात ही मर्द मेहरारू। जुठवा खाए में बुराई है और चुम्मा लेत है तब ना जुठा है। आओ पतोहिया, भाग आओ। अरे दादा हो, अम्मा ऐसन ऐसन बात बोल देनी कि शर्म लागी जात है। अब भला बा तू यहीं बैठा ऐसे घाघ है, ऐसे तोहरे नाई लज्जा लाग। अरे तो माँ लजाए कौन बात है, चलो तू परसों, हम आई थे। बहुत नीक अम्मा है, मजाको करा करेंगी। हाँ अम्मा, नमस्ते। और अच्छे ही हो? हमहू अच्छे ही अम्मा, बहुत नीक हमार सास मिली, तनिको नाई लागत सास हूँ, एकदम महतारी यस। ए अम्मा, खुशखबरी है। अरे अम्मा, 6 महीना। करे बाबू, खुशखबरी है, हमसे पतोहिया नाई बताइस, अपने महतारी से बतावत ही, हम इतना मानी मोहाई था, दुई मेर करत ही। नाही अम्मा, बतोही वाली रही आजे तुहूँ का, कहत रही कि ना तो अभी अपने महतारी क बताए है और ना अपने यहाँ के महतारी क बताए है, मने तोका कहत रही, दोनों जनी नाई बताए रही, कहत रही जब तक 5-6 महीना नाई हो जाए नाई बताए केहू का। अब आजे दोनों जनी बतइबे रही। ए हाँ, काहे से कि जब महतरिया वहरिया से पूछिस है कि मने कै महीना, तब कहिस पतोहिया अच्छा, एकर मतलब कि नाई बताए रही महतारी क, कबो आजे बतावती बा। सही कहे रे बाबू। अच्छा तो धरो अम्मा ना, धरो अपने सासुओ माँ का बताई दी। हाँ, उन्हों बहुत खुश होइहैं। अच्छा अम्मा नमस्ते, खावल पियल करो, देही वही ख्याल रखो। ठीक है, काटी था। अच्छा, ठीक, ठीक। अम्मा, खुशखबरी है, आजी बने वाली ही। चलो कौनो बात ना है, हम बहुत खुश हई। अब आओ, चलो अब तोहरे खाए पिए क हमें और ख्याल करे के पड़ी। या खरहरिया, अभी तो गैया गाभिन बा, 1 किलो दूध मंगावत है, अब 2 किलो जनाई दिया आज से। ठीक अम्मा, ठीक, ठीक। और दुल्हनिया आओ, आओ, अब करिया गोड़े में धागा वागा बांध लेना, अब नजर लागी, घरो घर लागे डर रही लड़का। अच्छा है अम्मा, बांध लिया भाई। या बाबू खरहरिया रे, हई ले झोरा ले, और पतोहे कत्ती हमरे काजू रे, बादाम रे, किशमिश रे, छोहारा रे, कुल लइके चलाए रे। अरे तो अम्मा, तै झोरवा लिहे लिहे यहाँ तक हुरपेटे हमें चली आए, वैसे फोन कइ दिहे होते, पन्नी वन्नी में थैला वैला में लइ आए होइत। लाओ झोरवा। हे रे बाबू, हे सुनु, बैरीड लइ आए रे, बैरीड पकौड़ो खवाए दे पतोहिया बना के अपने। अच्छा ठीक है। और हे सुन रे बाबू, हे सलाद खवाए पतोहिया के रे रोज खनवा के साथवा। चकुंदर लइ आए, चकुंदर। खाली चुकंदर है? अरे नाई, चकुंदर और का बोला, गजरियो लइ लिहे, मुरइयो लइ लिहे, और खीरा उरा लइ लिहे बाबू, सीजन है रे। सलादवा खवा तब हमरे पतोहिया पेट साफ रही और खुनवा बाढ़ी दहिया। अच्छा, अच्छा, ठीक है, कुल चीज लइ आई जौन जौन कहे। दहिजरू नहीं का मेहरारू यनकै हुए, चिंता हम्मा है। इनाई सोचत है खवाई पियाई देहिन जांगर लागे ओकरे। ले चाची लगाई दिहन फोनवा, ई फोनवा में बोलो। हाँ, ऐसे काने के लगाई दिहन, बोल लियो। हेलो, हेलो, बहिनी, ए बहिनी। हाँ अम्मा। हाँ बहिनी ललका। हाँ, हाँ अम्मा बोला, काहे, कारण के बोलत है रे अम्मा, कुछ होई गा का? हाँ बहिनी होई गा, कल यहाँ आवत रहन, वह सरसैया दाईं जात रहा, तो तोहरे बप्पा बैला हाँकत रहे, बस कस के बैला ऐसे सिंहिया मारिस बहिनी, करिहइयाँ के लगन धसी गा है, ना चली पाई था, ना उठी पाई था, ना बैठी पाई था। बहिनी हमार तो चली होती तो बहुत नीक रहा, बच्चा हम तनिको हिम्मतिया ना होता, कैसे कुछ करी दुई कौर खाई। हमरे मोबाइलिया महिया बैलेटिया ओराई गा रहा बहिनी, तो यह पुष्पा बहिनी के सनकारेन है तो आई है, तो बहिनी तोहरे लगा लगाई दी है, लगा कैसे कनवा के लगा ठाड़ी है। हे अम्मा, हम बाऊ का बताई, हम ना आ पइबा। एक तो हमार पाँव भारी है, सतवाँ आठवाँ महीना लाग गा है। सासु हमार जो सुनिहे तो वैसे नाई भेजिहैं। अब अम्मा इतना यहाँ खानगी करे ही, उतना वहाँ तू कह नाई पइबू जितना हमार खानगी यहाँ चलत है। बकर बकर छगड़ियन बकरियन इस दिन भर चबाई था मेवा मिष्टान। अरे हमार बहिनी, यहू भैंसिया बिहानी पड़वा, और चली होती हमार बहिनी तो दूधे कमी ना है, सुबह संझा तुहें एक एक गिलासा दूध मिली। और यह बहिनी दहियो चीनी डारी डारी और घिउओ खायो। कहा तो दूध बहुत पौष्टिक आहार हुआ था बहिनी, संपूर्ण आहार हुआ था रे बहिनी। ऊ कुल के ताकत वही दूधवा में रहा था। हमार बच्चा तू चली होती तो नीक रहा। अरे बूढ़ा उढ़ा बहुत नीक ही, तुहें बहुत मानत मोहाती बहिनी। जब तो तू कहबू हमार बच्चा तो तुहें झुरतिन भेजिहैं बहिनी, चली आई, बहुत पिरात घउआ। अब देखो अम्मा, तू बियाह गौन कई दिहू तो वैसे हमार आइब हलुआ नाई हुए कि जब कह दी तब सास भेज दिया, जब कह दी ससुर। अब हियाँ हम बियाह थोई उठन तो हम दूसरे कथुमा होई गन। तू ही हमें पठवत का कहे रही कि नाई कहे रही बतिया कि बहिनी हो तहार कन्यादान कई दिया, नाने परिवार होई गई, अब जब कहा तब पठवे के परी। तो हम वैसे जानो अम्मा, हमार पाँव भारी, हमरे बाऊ है लड़िका, और मिनट मिनट पर इनके लोग हमें खवावत पियावत हैं रकम रकम का चीज, और तबले हमार आठवाँ नौवाँ, आठवाँ चलत बारे, तवन जान ले रे अम्मा, सतवें आठवें भर मा दुई दुई ठो तो खाली अल्ट्रासाउंड होई गा हमार। अरे हमार बहिनी आटी जोरी तो ना होई, एक अल्ट्रासाउंड तहार यहूँ कराई दे बहिनी। अब का कराई देबू, सतवाँ आठवाँ महीना, सतवाँ जानो पूरन बा, आठवाँ चलता है, नौवाँ लगता है, होई जाई, अब होए वाले कगार पर है। वहीं पुष्पवा उष्पवा है, चाची वाची के बिटिया है, मन्ने बुलाई लिहो, जूस पसावन कई दी है दुई चार रोज। का चाचा पित्ती के बिटिया है, इतना नाई कामे आई है। या बहिनी, ये फोनवा ताने खड़ी ही सुनत ही तहार बात। कामे काहे ना आई है बहिनी, लेकिन अब दिना रतिया थोड़ा ना बेचारी कामे आई। अब दिना भर चाहे थोड़ बहुत कई गई स्कूलो जाती। अब का बोले, रतिया थोड़ा ना हमरे लगा रही, पढ़त लिखत ही। रख तो अम्मा, रख, हमें तनिक आराम करे दे, डॉक्टर बेड रेस्ट बोलिन है। हम जब ऐसा नहीं कुछ कह धर पाए तो हमरे आए बेकार है, जब बेड रेस्ट कहे हैं। ई का हुआ बहिनी बेड रेस्ट? जैसे वही ही तैसे तू ही चाची, बेड रेस्ट कही जात है। बेड रेस्ट, बेड रेस्ट वह करत ही, बेड रेस्ट, बेड रेस्ट तू करत ही, अल्ट्रासाउंड वह बोलत ही तो तू अल्ट्रासाउंड कहत ही। हाँ, दुई अक्षर उन्हें पढ़ाई नहीं पाए रही, अरे पढ़ाई होती तो और उनके घमंडवा सर पे रहत, बहुत ससुरे घमंड करत ही भाई। जब कहत ही ना आए तो का सिफारिश करत ही, 20 दाईं वो कहवावत ही उनसे। अम्मा, हलिया, हलिया, का भरिया? तता जैसे घटक सुन्न होइगे बोलते हैं, कान के बगलिया फुसफुसाता हो, पुष्पवा हो का? हाँ चाची, कह दियो, नाही हुआ, नाही हुआ। नाही बहिनी, हुआ लड़का में गुच्ची खेला था, गुल्ली डंडा का बोला, जौन को लखमौला और रखमौला वाली हुआ था। उन्होंने का बजी आया, वो कुछ नहीं बोलती बा, कानवा के लगा लगाए ठाड़ी बा बहिनी। अच्छा बहिनी, जब ना आई तो ना आओ बहिनी, हमार बहुत पीरा था, तुमसे बतुआई थे तो और पीरवा उधिर आई गए। हाँ, तो अपन दवाई वाई खाई लो, दर्द का सूतो। अच्छा, अम्मा रखी था, नमस्ते। सुखी रहो बच्चा। दुई खूंटी चार्ज बचा, चली लगाई। हमरो अम्मा इंतजार करत होइहैं कि कहाँ रहि गई पुष्पा। लेकिन जस वा करत ही केहू बिटिया से नाई करी, बहुत दादा उ होइ गई ही। ए हमार बच्चा, जाओ तू अपने अम्मा लगा चली जाओ, तनी भर बताई के अब चली आ हमार बच्चा, तनी भर हमा खती एक खोंच दूध गरमाई के दइ दियो, हरदी मिलाई के पी ली। या बहिनी, आई कैसे घरी पहर सुन लियल करे हमार। अब चाची ऐसे जब सुनि पाइब, रहब मौके से तब सुनब। वहर हमार इम्तिहान है, प्रैक्टिकल है, स्कूले चली जाब तो कहाँ से कामे आइब? हम जात है, अब बहुत देर से अम्मा हमार बोलबो करिहैं। आपन बिटिया कामे ना आती, हम केतना कामे आई, बाँट के ओत्ते भई हो जब। इनके बिटिया के अपने धन पे बड़ा घमंड होइगा है, एतना धनी धकड़े घरे बियाही उठी कि महतारी भुलाई गई। अरे दादा, जब अपने सिक्कवा खोटा है तो हम दूसरे कौन भरोसा करी, का करी? अब तो अपने सास के बल पे तो हम महतारी से अपने टेढ़ टपाट बोल दिहन, चोटान ही बोलावती रही। लेकिन तो एक ठो कहावत कहा है, सास कहूँ न कहूँ अंगुरी टेढ़ जरूर कइ देनी। कहूँ ऐसा ना हो अम्मा कबो अंगुरी टेढ़ कइ दिया। चलो अच्छा बात का बात है, ऐस तो नाहीं हमार सास। एक चीज का तो टेंशन हमें दिना रतिया दाबत है। अब यह पतोहे के हम का करी? अब एकरे पेट में लड़िका है, हियाँ हम कैसे इनका सेवा पाती कर पइबे? हुआँ चली जाती अपने महतारी लगे, इनका महतारी कुल निपटा उपटा देती, सौरी सांगड़ा तब औती। अब केन ऑपरेशन फापरेशन का फैशन है, जमाना उल्टा पलटा चलत है बे, ऑपरेशन होइ जाए तो हमार पैसो लागी। खवावे पियावे के बात नाई है, अब सोची थे पेटे में हमरे पतोहिया केन नाती होई, नाते रकम रकम का खवाई थे। और ऐसे पहले दूबर पातरी रही तो हम तो सोची दादा एकरे लड़िकवे नाई रुकी, तब खूब खानगी किहन एकर। अरे हाँ, रहत रहत जो दयु कैसो सुनिन पाँव भारी भय, तो अब तो हम तो यह सोची थे एकर नैहरे पठाए गुण है। अब खवाए पियाए लड़िकवा के देहिया अंदरवा हम पेटवा मजबूत कइ दिहे बाटी। चली ना नैहरे, वहीं होए हवाई जाए, तब हमें दादा नाई 60-70 हजार रुपया बैठ जाई ही बीच में हमार। खाए पिए में तो चलो 10 से 15 हजार खर्च भय। हाँ, इनका माई दादा ना पैदा करे हैं तो कुछ जिम्मेदारी वनहू लोग का बनत है कि जिंदगी भर का हम ही ठेका लिहे रही, हमरे लगे तो हई बरबसो पई है कुल। अम्मा, लिहा जा, चाय पिया जाए। अरे, ई चाह पानी हमें देवे के रहाई दियो बच्चा, तू जाओ तर तैयारी बनाई लो, निकल जाओ अपने नैहरिए, जानियो। अब ऐसे पहले बार बार हमें दोहरियावे के जरूरत ना पड़े बच्चा, अपन पहिन ओढ़ लियो, निकल जाओ सौकेरे। अरे अम्मा, ई तू का कहत हियो? अब यह वक्त पर हम कैसे नैहरे चली जाई? वहाँ हमरे अम्मा के करिहाई सींग मार दी सब हमरे बैला, और तोन अम्मा फोन कइके रुआ रुआ अम्मा बोलावत ही नहीं, और हम तुमसे पूछे रहन कि अम्मा चली जाई तो हमें दुनिया भर बोले रहो, कहू कि कहूँ ना जाए, दौड़ दौड़ लपर लपर हरदम नैहर आसी रहत हू, नैहरे वैहरे का ओतना मोह छोड़ो, हम तुम्हें इतना नीक से मानी थे, मोहाई थे, मानी थे, जांची थे, तू हरदम नैहर नैहर करे रहा। तो अम्मा हमहू अपने मन में सोचन कि सही बात है, इतना हमार सास हमें मानत मोहात ही, तो काहे ना इनका बात मानी, तो हम अपने अम्मा से कह दिहन, अम्मा हम ना आए पाइब। अब अम्मा तुमसे जब पूछे रहन तो तू एको टोकवा नाई कहे रही, जबकि हमरे अम्मा के फोन जब हमरे लगे आ है और कही है, या बहिनी हम चटान है, चलिया हमार बच्चा, और खेतवा कलंगिया से आवत रहन दवाई के केरैया है, और बैला ऐसे हूँचा मारी से सिंगिया ओकर धस गया है, बच्चा चलिया, बच्चा करिहइया में लाग है। तो हम अनजान बनन, हम कहन, अम्मा कब लाग, कैसे लाग रही है? हम ई कुल मेर बोले रहन कि जोने हमार अम्मा ई ना जाने ना पहले से मालूम है। और जबकि वही गौवा के हमार सखी हमरे लगे फोन करके पहले में बता देनी कि बहिनी तोरे अम्मा चटाई गई, बैला सींग मार दिया है। तो हम कहना अच्छा अब्बा लगाइब, तो हम फिर अम्मा वहीं कुल में फंस गए, हम नाई लगाएन। तो दूसरे दिन अपने रोए रोए अम्मा कहे लागी तो हम अनजान बन गए, नाई माफ जाती कि जान के बिटियावा जानती रही पहले से तब्बो नहीं फोनवा कीस। और हमरे अम्मा के मोबाइलिया में बैलेटिया पैसो नाई रहा, तब हमरे वह चाचा बिटियावा पुष्पवा लइके गई सुनवाइबो कीस फोनवा। तब अम्मा हम नाही कह दिया है वहाँ तो हमारा बनाए पावत, हम कौने मुँहे जाई, हमरे अम्मा करिया टेढ़ करके का हमार सेवा कर पाई है, जब उल्टा अपने नहीं बना खा पावत ही बेचारो। का भय, का हुआ था? अरे भैया का हुआ था, अभी ना बेटवा हुआ था ना बिटिया होती। इनसे हम कही थे तू नैहरे चली जाओ, हियाँ हम बरबस काम हम रही, तू सौरी में रहबू, हम सौरी संभारी कि हम बाहरे काम देखी कि चौवा चांगर हम काव काव कर पाइबा बाबू, और तो नाई मानत ही, कहती हम नाई जाब नैहरे। कहो, तू काहे नहीं नैहरे जाबू? जब अम्मा कहती तो जाबू काहे नहीं? तू जाओ नैहरे। अरे सुनई जी, हम कैसे नैहरे चली जाई जब अम्मा हमरे फोन करके चटानी नहीं बोलाई, हम नाही कह दिहन, तो अब हम जाई कैसे? कौने हिसाबन हम कैसे बेशरमाई फोन करी कि अम्मा तू हमार डिलीवरी निपका हो, तोहरे लोग का होए का गा है? अम्मा नाई कुछ समझती तो तू तो मर्द हो, समझो। जौन महतारी कहन तौन लड़कन का समझे के चाही। अच्छा, अगर महतारी उल्टा चले तो लड़कनों को उल्टा चले के चाही, नहीं? अपन दिमाग नाई लगावे के चाही। हम कुछ नाई जानी, तो अम्मा कहा थी तो अपन तैयारी बनाई लो, चली जाओ, डिलीवरी जब निपकाए उठी तो चली आयो। अम्मा काव काव करिहैं, काव काव देखिहैं। अब हम का बताई, अब हम तो गजब फंस गए हैं। शुरू से ही नाते कहा है अपन दिमाग ससुरे में लगावे के चाही। सुनो सबके करो अपने मन के।